ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जय गुरुदेव, जय वेद माता, गायत्री माता, जय सरस्वती माता, जय भोलेनाथ, जय प्रभु, जय सरकार, जय मालिक। साथियों, गंवई की पाती के एक नए एपिसोड के साथ हम फिर आपके सामने हाजिर हैं। और जिन लोगों ने अभी हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया है, आप लोग सब्सक्राइब कर लीजिए और हमारे परिवार में शामिल हो जाइए। और हमारे परिवार में अब तक रोजाना आज भी लोग शामिल हुए हैं और 2, 1, 4, 10, ये रोजाना क्रम है। और ये आप जो रोजाना जो है हमारे चैनल को सब्सक्राइब कर रहे हैं और हमें आप जो है मिल करके या मीडिया के माध्यम से हमें आप जो है आत्मबल प्रदान कर रहे हैं, प्रशंसा कर रहे हैं, हम उसी का ये बल है कि हमारी जो है ये पाती संपादक के नाम गांव की पाती, गंवई की पाती जो है, ये लगातार हम उत्साहवर्धन हो रहे हैं और हम नए एपिसोड पर आ रहे हैं। आप हमारे वीडियो को जरूर देखें, समय निकाल करके 10 मिनट का, 15 मिनट का, 20 मिनट का, हाँ, जहाँ आप जो है ऐसे ऐरे गैरे देख लेते हैं जो हमारी संस्कृति के खिलाफ हैं, और तो हमारा भी जो है 10 मिनट का समय निकालिए, हमें देखिए और अपने यार दोस्तों को, नाती रिश्तेदारों को भी दिखवाइए, यानी शेयर करिए आप उनको, हाँ, ताकि उन तक भी हमारी पाती पहुँच सके। और इसी के साथ हम फिर एक बार आपसे जो है, आप सबका स्वागत कर रहे हैं, वंदन कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं इस सब एपिसोड में, और हम अपने नए एपिसोड पर आ रहे हैं। जय गुरुदेव, जय माँ, जय प्रभु। आओ। संपादक भैया, राम राम। जय जय राम भैया। का हाल चाल है भैया? जगधर मिसिर पुरवा से चिट्ठी लिखा, तुम्हार व्यवहारी जगधर मिसिर और घरेतिन के तरफ से आपके हुआँ रहे वाले हिंदू, मुसलमान, छोट बड़े, अमीर गरीब, सबका जौन है हमारी तरफ से यथोचित पैलगी आशीर्वाद पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्री अकाल पहुँचे। और जौन है घरेतिन की तरफ से हमरे यहाँ, हाँ, आप वहाँ घरेतिन के साथे जितनी औरतें हैं, सबका जौन है, हाँ, सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और संपादक भैया, का हाल चाल है? हैं? खेती पाती तो वैसे होई सब। हाँ, ई शायद तो वो बड़ा ऐसा वो का यार हल्ला मचा है। हाँ, का आज हम गए रहे पंचायत महिया, बड़ी भैया, वो इलेक्शन आ रहा है ना। हाँ, वो लोग बताओ, 24 महिया है लोकसभा वाला। हाँ, हाँ, लोकसभा वाला चुनाव आ रहा है। ये शायद सब जुटे हैं भैया, हाँ, सब जुटे हैं। हाँ, राजनीति अपन पक्की करे में जुटे हैं। जे जहाँ है वो हुएँ जुटा है। हाँ, राजनीति शुरू होइ गए है। हाँ, 2024 वाला जौन चुनाव लोकसभा वाला है, उनका तैयारी शुरू होइ गए। अरे यार, पंचायत गइन रहा हुआँ, महापरपंच मचा, महाड्रामा मचा। अरे भैया, का मामला? हम कहा भाई, हम तो, हाँ, सुनबो नहीं भाई, का करी, घर में छुट्टी मिलते नहीं है। यो खपटहवा जौन है, यो हमें लगे ठीक ठाक है नहीं भैया। हाँ, तो कहें सब लोग हुआँ, भैया, भैया, मार हल्ला मचा, कहाँ ये राजनीति आए और कहा भैया, कहाँ इलेक्शन फिर कौनो है का? अब ये नगर पंचायत के भवा है, तो कहें मिसिर तुम जौन है वैसे हो का? तो तुमका नहीं मालूम है, हाँ, कि 4 दिन के बाद लोकसभा वाला चुनाव आवे वाला है? हम कहा, हाँ भैया, वह तो बात सही है। कहें वही हम लोग चर्चा कर रहे हैं। हाँ, कहें जौन है हुआँ, वो दिल्ली में जौन है मोदी भैया कहों, वो संसद भवन बनवाइन है नवा वाला। हाँ, कहें वही के लेके हियाँ सब आज लोग हियाँ आपस में मतलब मचाए हैं। तो गइन तो खैर हुआँ सही बात रही, लंबरदारो बैठ रहे हैं, प्रधानो बैठ रहे हैं, हाँ, वे का नाम निरहू रहे, हाँ, घुरहू रहे, शिवकला रही, शिवपता रही, रजकला रही, राजदुलारी रही, हाँ, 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 अरे बहुत लोग रहे, रघुवीर रहे, राधे रहे, हाँ, हाँ, वो रामरूप यादव हैं, वे रहे, हाँ, शिव शंकर रहे, हाँ, मुरार वाले, हाँ, हाँ, वहाँ कुलदीप रहे भैया, अरे बहुत लोग रहा भैया, शिव कुमार सिंह रहे, मुरार वाले, अरे जे जहाँ राकेश भैया रहे, अरे बहुत जने रहे भैया, पूरी पंचायत में, हाँ, मचा रहा कोहराम, हाँ, उहिमा सब रहे ना, कांग्रेसी रहे, उहिमा हर पार्टी वाले रहे भैया, हाँ। तो हम गएन तो हुआँ जहाँ पर अब भाई लोग आपस में मार के यहाँ हैं, तो हम कहा, "भैया, कहाँ आई फंसेन हम, का बात, काहे सब लोग इतना गर्मी गर्मा दिखाए हो?" कहें जगधर मिसिर बैठो, तुम बताओ एक बात। हम कहा, "भैया, हम कुछ जानते नहीं हैं, हम बताई का, तुम बताओ कि काहे के लिए गरमा रहे हो?" तो हुआँ लोग बतावे लाग, भाई, हमका दो भाई, एक एक दो दो मनई बात करो, और सब जने जौन कंजड़ ना बनो। हाँ, भले मनसे से एक एक दो दो मनई बात करो, तब तो हमें समझो में आई, नहीं तो हम बैल आदमी, देहाती गंवई आदमी, हमका का जनी। हाँ, हमका बहुत परपंच न करो, समझाओ भैया, का बात है, काहे के इतना सब लोग गरमा रहे हो? कहिन वो दिल्ली में हियाँ जौन मोदी, वो जौन संसद भवन बनवाइन है ना, कहिन ओके उद्घाटन। हम कहा, तो भैया अच्छी बात है, अगर बनवाइन है तब्बो अच्छी बात है, उद्घाटन होए तब्बो अच्छी बात है, इमा आखिर बुराई कहाँ है, काहे के लिए तुम उनके जो लफड़ा पर झगड़ा कर रहे हो? कहिन उद्घाटन के बात तो तक का ठीक है। हम कहा, हाँ। कहिन उनके उद्घाटन जौन है राष्ट्रपति से न करवा के अपना करे जा रहे हैं। हाँ, वो राष्ट्रपति से बड़े होइ गए हैं, वो अल्लाह मियाँ होइ गए हैं। अरे हम कहा, भैया शांति राखो, शांति राखो, शांति से बात करो, ढंग से बात करो। हाँ, तो हुआँ लोग कहाला शांति से बात करे थे, लेकिन जब बर्दाश्त नहीं होत है, तब तक भैया रहे, राम खिलावन वो जौन है, मिश्र रहे, हाँ, हाँ, अभय सिंह ठाकुर रहे, हाँ, हाँ, अरे उमा वर्मा जी रहे, हाँ, हाँ, पाल साहब रहे, हाँ, वही राम पलटन गौतम रहे, हाँ, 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 शिव कुमार रावत रहे, हाँ, सब लोग रहे। ई लोग कहे लाग बिला वजह, तुम लोग जौन है मोदी के लेके बदनाम किहे हो, हाँ, तुम मनसे जौन है न नीक जाखो न बेकार जाखो, दुनिया भर में जौन है मोदी के लोग सम्मान कर रहे हैं, उनके पाँव छू रहे हैं, और तुम मनसे मारे ईर्ष्या के मारे, कुर्सी के मारे मार लबर लबर किहे हो, जौन काम करे जात है उनमें तुम अड़ंगे डाल दिया तो तुम मनसे। अरे हम कहा, भैया शांत भैया, भैया शांत भैया, भैया धीरे धीरे बात कर, का बात है? अब तो लोग कहे लाग कि भैया हो, मिसिर हो, जौन यो संसद भवन पहले वाला बना रहा, यो अपने जब आजादी भय ना, तब नहीं बनवावा गवा है। यो बताएं कि सब लोग कहे लाग कि यो जौन है संसद भवन, हाँ, आजादी के पहले बना है यो। हाँ, जब अंग्रेज शासन रहे, मुगल रहे होइहैं, जब भगवान जाने, हम तुम का जानी, वही में सब परपंच किहे रहे हैं भैया। हाँ, कहेन जौन है यो आज के ना, यो है ब्रिटिश काल का आ रहा। हाँ, अब कहेन यो नवा संसद जौन है बना है, हाँ, वोका बनवावे के फैसला मोदी नहीं कीन है। इका फैसला तो मनमोहन सिंह के जमाने में भा रहा, जब कांग्रेस के गवर्नमेंट रही। हाँ, तो हम कहा, भैया, हो सकत, हमका नहीं मालूम। कहेन नहीं, कहेन फैसला मनमोहन सिंह साहब जौन जब प्रधानमंत्री रहे, तब भवा रहा है संसद भवन जौन बनावे के लिए, अब फैसला नहीं भा रहा है। कहेन जौन है संसद भवन बनावे के लिए एक जौन है एस्टीमेटो बना रहा है जी, कहेन जौन करीब 32,000 करोड़ का रहा। हम कहा, भैया होई भैया, हमका दियाहो नहीं मालूम है। कहेन नहीं रहा, हमार बात यकीन मानो। हम कहा, भैया मनइन के परी, जब तुम लोगन के बिच्चा में कुछ जानित नहीं है तो तुम जौन कहियो तौन मानो, हैं? तो कहेन नहीं, कहेन यो करीब 32,000 करोड़ के एस्टीमेट कांग्रेस के जमाने में वही मनमोहन सिंह साहब जौन रहे प्रधानमंत्री, हाँ, वही बनाइन रहा है। हम कहा, अच्छा, अच्छा, इके मतलब ये मोदी के फैसला ना आए? कहेन नहीं, मोदी साहब तो उनके फैसला का लागू कीन, कहेन वो एस्टीमेट बनाए के चले गए। अब कहेन वो एस्टीमेट लगुवे नहीं भवा, वो तो मोदी भैया अस रहे, हाँ, कि उनके फैसला के अनुसार जौन है नए संसद जौन है भवन बनावे के लिए जौन है शुरू के दिन। राजकुमार रावत कहे लाग, कहेन मिसिर सुनो। हम कहा, का कहो भैया? अरे कहेन जौन 32,000 के एस्टीमेट कांग्रेस में बना रहा है ना, कहेन वही का मोदी जी जौन हजारन समेट दीन, 900 कुछ में समेट दीन। हम कहा, कहे भैया, कहाँ 32,000 करोड़ और कहाँ 1,000 करोड़, 900 करोड़? कहेन यह तो खास बात है, यह मने जानत नहीं है कि मोदी के पीछे पड़ा है। हम कहा, भैया, यह तुम्हार बात सही है। कहेन वो जौन है मोदी साहब 1,000 जौन है, उनके करीब 1,000 करोड़ महिया इका समेट दीन है। हाँ, कहाँ 32,000 करोड़, कहाँ मतलब भैया, हाँ बताओ, हाँ, 10,000 करोड़, 9,000 करोड़, जमीन आसमान का अंतर है, 9 त्री 27, 9 चौक 32 भैया, हाँ, हम कहा भैया हो सकत है? कहेन इतने नहीं है। हम कहा भैया गरबा न बात करो, धीरे से बात करो। कहेन नहीं है, कहेन गुस्सा लाग है, कौन बोल रहे हैं? कहेन इतने नहीं है, कहेन जितने क्षेत्रफल महिया, जितनी एरिया महिया संसद भवन बने के लिए पहले जौन हम मनमोहन सिंह के जमाने में यहाँ एरिया बन, मतलब वो कीन गए, कहेन मोदी वही के एरिया बढ़ा दीन। तो हम कहा, तो ये एस्टीमेट कैसे कम होइ गवा? कहेन होइ गवा, यह तो मोदी की ईमानदारी है। वो तब तक वो रहे, वो का नाम, आप वाले रहे हो, हाँ, सब अखिलेश भैया वाली पार्टी के रहे रे, सब भैया धई के चढ़ लीन सब, हाँ, उनके बोलती बंद कर दीन। हाँ, हमारे प्रधानमंत्री गुण गावत रहे। हाँ, हाँ, हाँ। अरे फिर बड़ा लप झप हुआ, बड़ा गड़बड़ भवा भैया। हाँ, हाँ, कहिन के जौन है, जब देश के भैया, ई देश लोकतंत्र आय, लोकतांत्रिक देश आय, जनतांत्रिक देश आय, और ये जौन है जनतांत्रिक व्यवस्था में राष्ट्रपति सबसे बड़ा हुअत है, उही के हाथे में तीनों सेना के जौन है वह कमान हुअत है, उ जौन सबके अध्यक्ष हुअत, सेना अध्यक्ष हुअत है, वह जौन वह संसद में आवत है, तो जौन दोनों सदन में यहाँ संबोधित करत है, तो कहिन जब राष्ट्रपति रहा, तो कहिन मोदी काहे? हम कहा, भैया, भले जान बूझ लियो, कोनो बात रही होई। कहिन कोई बात नहीं रही। कहिन यो हरिजन राष्ट्रपति जौन बनाइन है अपना, वही का अपमान कीन गवा है यो। कहिन हम पंचे जौन है, यो हरिजन का अपमान जो है, दलित का अपमान बर्दाश्त न करबे। अब अगर मोदी प्रधानमंत्री जौन है, उद्घाटन करे जइहें, तो हम पंचे ओमन न शामिल होब। हम कहा, कहो तुम पंचे, यू का बोल रहे हो? तुम्हारी पार्टी से ऊपर कहा गवा है तब बोल रहे हो कि अपने आप बोल रहे हो? कहिन नहीं, जौन हमसे पार्टी से कहा गवा है। तब तक भैया वो का नाम है, रमलू गौतम, वो नेता है ना, वो खड़ा भवा, कहें, सुनो मिश्र, हमरी बात सुन लीन जाए। कहें, ये जितने विपक्षी दल हैं, कहें, सब जौन है बेकार हैं। हाँ, कहें, मोदी जब सरकार बनवाइस है, तो सरकार ओके उद्घाटन करे, इमा काहे के कहूँ तृणमूल पे आ रहा है, हाँ? हम कहा, भैया, वो गौतम भैया, खैर, तुमहू बात ठीक कहत हो, हाँ? कहें कि नाहीं, हमरी बहन जी कहिन कि जौन है, ये ठीक हो रहा है। और जौन लोग कहें, विपक्षी दल वाले कहत हैं कि दलित आए, दलित राष्ट्रपति आए, दलित राष्ट्रपति आए, कहें अगर अतने बड़े हमदर्द होती उनके, तो उ जब वो इलेक्शन खड़ी भई रहा राष्ट्रपति पद के लिए, तो काहे नहीं उनका निर्विरोध बनवा दीन? हम कहा, जौन यह बात बहन जी ठीक कहत है, हैं? अरे भैया, महा तब तक वे रहे, का नाम है, जगजीवन, हाँ, जगजीवन कांग्रेसी पुराने आए ना। अरे वही बिखरिया के मैं कहे, यो अपमान है और यो है, वो है। हम कहा, भैया हो यो, तुम पंचे ई संसद भवन का का हुआ, का नाम है, जौन का बना गया हो भैया? अरे नीके सुखे बताओ, अपने देश के बनाई भई संसद आए, उनका उद्घाटन हो जा रहा भैया। अरे यह बड़कई संसद से बहुत बड़ी है भैया, इमा बैठे के लिए जौन है पिछली जो संसद है, उससे काफी सीटें अधिक बनाई गई हैं। अरे इमा सारे मंत्रालय बना दीन भैया, जितने मंत्रालय हैं वो यही में हैं। अब तक भैया सारे मंत्रालय जौन है वो किराए पर चलत रहे भैया। हाँ, कौनो 80 लाख, कौनो 20 लाख, तुम्हारे 1 करोड़, कौनो का है, कौनो कितने लाख, हाँ, महीना किराया सरकार का दिए के पड़त रहा। हाँ, हाँ भैया, हाँ, अब बतावत है जौन नई वाली बनी है, वही में सारे मंत्रालय हैं, वही में सब कुछ है। हाँ, वही बतावत बड़ा भव्य बना है भैया। हाँ, बतावत बड़ा भव्य बना है। लोग कहत रहे, टीवी में हम देखा है, खपटहवा में हम देखा है, बड़ा भव्य बना है भैया। हाँ, लेकिन को कहा है भव्य बना हुए, चाहे सभ्य बना हुए। हाँ, राजनीति भैया, भैया, सब कुछ बेकार है भैया। अब जौन है 2000 के चुनाव में भैया मोदी का जौन गिरावे के लिए जौन है सारे जौन विपक्ष वाले सब एक हो गए हैं भैया। हाँ, अब देखो का हाल हुआ, जैसे एक बार शेर का जौन के खिलाफ जौन है तो सियाल लोग सब वह मतलब एक यूनियन बनाए रहे भैया। हाँ, हाँ, अरे वो पंचायत में मेर मेर के परपंच हुए भैया। हाँ, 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 कहें इस मोदी का गिरावे के लिए आए, अगली सरकार जौन है अपना बनावे लिए आए। ये लोग जौन है अबे दसों साल नहीं पूरे ढंग से, हाँ, 15 साल, और ये लोग जौन गद्दी के लिए परेशान हैं। हाँ, जहाँ पावत तहाँ राजनीति खोंद जात हैं। हाँ, अरे भैया, महान जान परा, अब झगड़ा हो जाई, लड़ाई हो जाई, मारपीट हो जाई भैया। हाँ, हाँ, बताओ, कोनो वकील हैं, सुप्रीम कोर्ट में मुकदमा दायर किए, हाँ, बताओ, वो, हाँ, यही में रहा, मोबाइल में खपटहवा में रहा, एक बार लोग बतावत रहे, खपटहवा में रहा है कि कोनो वकील हैं, वही बच्चा में घुस पड़े। लड़े दुइ साँड़ कचर गई बूढ़ा, हाँ? दुइ राजनेता पार्टी में विपक्ष और सत्ता में जहाँ झगड़ा होत रहा, तहाँ बिच्चा में वकील साहब आए गए। वही, हाँ, जनहित में याचिका दायर कर दी भैया। हाँ, लोग बता दो, वही कई याचिका दायर कर चुके हैं, ये बड़े, हाँ, कहें वही पेशेवर हैं, के हैं, अभ्यस्त हैं वही। अरे, का करे हमका तुमका भैया, लेकिन लोग जौन बतावत रहे, हमका तो दुख ई बात का है भैया कि कहाँ हमारा संसद भवन बन के तैयार भवा रहा है। अभूतपूर्व, अद्वितीय भैया। हाँ, लोकतंत्र का जो है सबसे बड़ा मंदिर भैया, हाँ, बना रहा है हंसी खुशी से। लोकतंत्र में जितने भी लोग जौन है, लोकतांत्रिक जौन है, रोटी सेक रहे हैं, लाभ ले रहे हैं, हाँ, उनका चाहिए कि हंसी खुशी से इका करें। और रही बात मोदी का, तो मोदी की बुराई करे, कोई करे, चाहे जौन करे, उनके कोनो बातें नहीं, लेकिन कम से कम जौन संसद भवन होत है, अब मान लियो राष्ट्रपति के नहीं बुलाइन है, अब तो मोदी भाई लोग, हाँ, वो सब लोग कहत रहे कि अगर मोदी जी बनवाइन हैं और अगर कइन रहे हैं तो इतना इनका बखेड़ा काहे कीन जा रहा है? हाँ, लेकिन यही बहाने बताइन, हम बतावत हैं पंचायत में, कहें यही बहाने गठबंधन तैयार हो रहा है। हाँ, हाँ, बताओ, तो 19 पार्टी, कत्ती पार्टी है, जौन है वो, हाँ, खिलाफ में है इनके, अकेले बहन जी जौन है उनके साथे हैं। हाँ, और हैं बतावत हैं, लेकिन बताओ, बहन जी खुल के हैं। अरे छोड़ो भैया, और बताओ का हाल चाल? अब छोड़ो भैया, ये दोनों 28 तारीख के संसद भवन के उद्घाटन को करी, को ना करी, ये लफड़ा नहीं पड़े वाला है, नहीं पर सिगर बोले वाला है भैया। हाँ, जमाना खराब चल रहा है भैया, और हमका जहाँ पर हमारी जौन या पार्टी बंद कर दे, और नहीं तो जौन है जगधर मिश्र के पार्टी आए, और हाँ, जब तुम मिल जात तो हमहू आव बाव हो जाइत। हाँ, दिल खोल के तुमसे बात कही भैया। हाँ, हाँ, किसे कहा जाए भैया? हाँ, हाँ, अरे आप घर के आओ, हम जानित है। हाँ, और सब ठीक ठाक होबे करी, तो हम आज के बात यहीं खत्म कर रहे हैं। बोले चाले में उनको गलती वलती भई होई, तो आप सब लोग हमका जगधर समझ के माफ करियो भैया। हाँ, और हमारे चैनल का अगर सब्सक्राइब नहीं कियो तो कर लियो, और जो लोग हमारे चैनल में शामिल हो गए हैं, हमारे परिवार में शामिल हो गए हैं, हम सबके स्वागत करित है, अभिनंदन करित है, वंदन करित है, और आप सबसे कहित है कि हमारा वीडियो जरूर 20 मिनट निकाल के जरूर जरूर देखो, अपने नातेदार, रिश्तेदार सबका दिखाओ और हमारा जौन है उत्साह वर्धन करो। और हम इसी के साथ जो है, जैसा हमेशा कहते हैं कि ये हमारी संपादक के नाम गांव की पाती में जितने भी पात्र और स्थान हैं, सारे काल्पनिक हैं, इनसे कोई असलियत से मतलब नहीं है। हाँ, इसी के साथ जो है संपादक भैया, फिर एक बार आप सबका जौन है सादर नमन है, सबको प्रणाम है। हाँ, यथोचित जो है सबको हमारा प्रणाम है। वंदे मातरम और जय हिंद। हाँ, जय गुरुदेव, जय माँ, जय प्रभु, जय भोलेनाथ।